ऐसी बात नहीं है। रुको। अब बोलो। प्रधान भोसड़ी का को लेटरिन बाथरूम का गाँव बनवाए दिन ना का? अरे चाचा, खेत में हग्गत हो ना, तू समझ लो अपने रोजी हग्गत हो। टिकालू पकौड़ी खा रहे, पेट झरत दादा रे दादा। बहुत जोर पेट झरत रे बाप। बाप रे बाप। अरे दादा रे दादा, बहुत जोर पेट, राती पकौड़ी दवाई खाई रे बाप। अरे बाप। अरे बाप। अरे नौकरी लाग गए है, बहुत बढ़िया। लेटरिन चेक करो सबके। तो चेक करे के नाहीं पड़ी, सरकार ड्यूटी लगाए है तो ओकर पूरा करे के पड़ी कि नाहीं करे के पड़ी? बाहरे केउ ना हग पावे, अगर हग गए तो जेल भेजो तुरंत। मारो छुत्तर लाल होइ जाए तुरंत। वाह देखो हग्गत है, पकड़। पकड़, पकड़। ए, रुक, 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 रुक। काहे खेत में हग्गत है? अरे साहब, ना एक बार। काहे हग्गे? नाम, नाम बताओ, नाम बताओ। नाम ना लिखो। काहे? नहीं। काहे हग्गत तब? लेटरिन बाथरूम नहीं है? नहीं। काहे हग्गे? अरे साहब, बहुत तेज पेचिस परत रहा। पेचिस परत है? हाँ। तो क्या ऐसा खेत में हगबे हो? अरे अब ना हग्गब साहब, गलती हुई। पक्का ना हगबो ना? हाँ, पक्का। नाम लिखे? नहीं। अब मान गयो ना? मान गया। ठीक है, चलो पैंट बंद कर ले। बंद कर ली? हाँ, बंद कर ले। अच्छा, सरकार इतना व्यवस्था करे है तोहरन के लिए, तब वो तोहरे आके ही खेतवा में हग्गत हो। दिमाग खराब करे रहत हो। आगे से ऐसन करे ना। चलो ठीक है, जा। राम राम बकरी। यस मार गंधवाए देता हग मूत के। सरकारो ऐसन ड्यूटी दे देता कि गेहूं का हग्गब चेक करो। अरे तो बढ़िया ना ड्यूटी है, स्वच्छता अभियान के। स्वच्छता अभियान। स्वच्छ भारत अभियान, भारत एकदम स्वच्छ करे के है। भारत तो स्वच्छ वैसे है। हाँ, तो और करे के है। बाप, बड़ा सुकून मिला रे दादा। अरे पकौड़ी। दादा। का घगौम लाला की हो तोहरे? अरे, इबो की आई? ना हग्गे देबो। आई का? आई थे, रुको। No, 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 no. हागी भाया। आई गया। जल्दी। हाँ। बुढ़वा तो और कचुआ आए रहा तो हग हग पाटत खियत, प्रदूषण फैलावत हो। फिर ई बदबू मार। ना हगी। सरकार इतना व्यवस्था दिहा है जब तोहर लोगन का, तो काहे खेत में हग्गत हो? प्रधान भोसड़ी दीन ना का लेटरिन बाथरूम कहूँ मैं, जब पूछो प्रधान से। सरकार कानून बनाया है, तू खेत में हग्गत हो। ए, तू अपन कानून अपने पास रखो, अपने खेत में हग्गी थे, कहूँ जिम्मेदारी में नहीं हग्गी थे। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। रुको, अब बोलो। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। ज्यादा अंग्रेजी ना पोको तू। हम तो हमार खेत अपने खेत में हम ना हग्गी, तू बड़ा होशियार बा हो। अरे यार, हग्गो हग्गे से वहाँ क्या रोके है? जौन तू कहा तो अपने जिम्मेदारी में ना हग्गी, प्रधान भोसड़ी के एक्को लेटरिन बाथरूम हम्मे दे दिन ना का? अरे तो हग्गो ना, लेकिन खुरपा लेके जाओ, ओका खोदो। अब ओका पाटो। अपने हम खेते में लेटरिनियो करी, ओकरे बाद में काटो खुरपा लेके हम पटबो करी। अरे जे हग्गी, तो हम नहीं रोकब। आई गए तोहरे सब सुबेरे सुबेरे दिमाग खराब कर दे, अपने खेते में हम हग्गे नहीं देत हो। अरे यार, दिमाग खराब कर सुबेरे सुबेरे। सरकार इतना व्यवस्था करे है तोहरन का, तोहरन का तितो। प्रधान भोसड़ी का को लेटरिन बाथरूम का गाँव बनवाए दिन ना का? अरे चाचा, हमार बतिया सुनो, तू अपने खेत में हग्गत हो ना, तू समझ लो अपने रोजी हग्गत हो, ठीक है? हाँ, नहीं तो हम हग्गे दियो, अपने खेत में हग्गी थे, हम हग्गब। अरे रुको, सुनबो। अरे चाचा, सुन ले बतिया, ए चाचा। झाड़ा नहीं फिरे देता है, हम वहाँ से कानून अरे हमार बतिया सुनो, सुनो। का हो बतइबो? अरे, वो हग्गत हो, अपने रोजी फग्गत हो कि दूसरे रोजी फग्गत हो? अपने रोजी फग्गत हो। हम वहाँ से कानून चोदया हो। ए चाचा, सुनो हो, का सुनो। हो? ए चाचा, कानून बा, कानून हम सिखात, अपने खेत में हग्गे नहीं देत हैं, कानून बूकत हैं। का भवा, का भवा कानून कहत हन, तब जाबो वही ला दो। और वो देखो, कहा तो खुरपा लेके जाओ, देखो पाटो। तो कौन गलती कहत हन? तब वही हक्के, वही पटबो, वही लदबो। हमार खेत हम वैसे हग्गब तब। अब तू केहू के बात नाहीं मानबो बाबू। हाँ। वो, हाँ। सुनो, सुनो, देखो तोहरे घर मा औरत ही। औरत हो चाहे जे हो, चाहे हम होई। चाहे जे हग्गी तब कहूँ रोक पइबे? अरे इज्जत बनाए रखो चाचा। हम कहूँ नहीं रोक पइबे, चाहे जे आके हग्गे हम कहूँ रोक नहीं पइबे। हाँ बाबू। सुनो तो लेटरिन बाथरूम बनवाए लो ना। नहीं बनवाइबे। ई बतिया जा प्रधान से पूछो, भोजे को दई दिन नाम में का लेटरिन बाथरूम। चलो हो, गाँव वाले ना सुधरिहैं कब्बो। ये भारत स्वच्छता अभियान बनावे के चाहिए, ये लोग मारे हैं बिगाड़ के रख दिया है सिर्फ। खेते में हग्गत। हाँ, स्वच्छता अभियान ना समझत है, का बताई, गाँव वाले मारे फरभ्रष्ट कइ दिहिन।